जिंदगी झंड होत है बियाहे के बाद, फिर भी लोग काहे का घमंड करत, हमरे समझ में ना आवत। हाँ भैया, बिल्कुल यह बात यह है, एकदम झंड होत है। केहू कहत है, केहू ना कहत, केहू छुपाए है, केहू कुल बताए दियत है। यह एक बात यह है, यह एक सच्चाई है, और कौनो सच्चाई नाय नहीं है। जिंदगी बिल्कुल झंड होत है। जे रंडुआ यहाँ जिनके ब्याहवा नाय भवा बा, वही सोचत हैं कि बियाहवा वालन तो यह जड़वा मा, यह गर्मिया मा, यह बरसतवा मा बड़ा मौज लूटत है मेहरारू साथ। मौज नाय लूटत है, अपने करम का रोवत है, करम का। किस्मत फाट जात है, अंदर अंदर कूट डारा जात हैं, मुँहे से बकरत नाय ना। सबका यह लागत है, केतना प्यार से बेचारे का गरम गरम चाह मिलत यह खटिया पर, लेकिन ओकरे जियरा से पूछा कि वह गरम चाय के व्यवस्था मा उ केतना टहरत है यह हवा मा। बहुत जिंदगी झंड रहत है। मेहरारू के मन के करा तबो नाय ठीक, और मेहरारू के मन के ना करा तबो नाय ठीक। कौनो मेर गुजारा नाय ना। हम तो यही पाक जात ही, पता नाय तोहरे सब कैसे है। फिलहाल हम इतना तो जरूर जानी थी कि दुनिया मा चाहे जे होए, परेशान सब है बियाहे के बाद। बियाहे के बाद साल 2 साल तक जिंदगी आराम से कट जात। मेहररुए ज्यादा कुछ मंगती ना, ज्यादा डिमांड ना रखती, तो ज्यादा खर्चा ना लागत। जवन कुछ नैहरे में पाए रहत ही, वही से काम चलाए लेत ही। लेकिन बियाहे के 2 साल के बाद मेहररुअन के तनी तनी दीदा खुले लागत, तनी तनी दीदा के चप्पर होए लागत ही। अब फिर भैया शुरू करत ही मांग जांच। हाँ भैया, बिल्कुल ऐसन बात होत है। मंगिहें, मुँह फुलाए लइहें, ना दे पउब्या। और ओका लावे के पीछे केतना तुहका भाग दौड़ करे के परे, केतना इंतजाम करे के परे, केतना खर्चा लागे, ओका तोहार जियरे जानत है। बियाह भा त जान ला कि 10 नेवता तोहरे नामे लिख गा। 10 नेवता मा उनके मौसी खियाँ तुहें जाए का, उनके मामा खियाँ तुहें जाए का, उनके मामा के बिटिया के तुहें गिफ्ट दे का, उनके मौसी के बिटिया के तुहें गिफ्ट दे का, और दिए का परत है। कारण का बा, सढ़ुआइन रहत ही त अपनो तो जियरा नाई मानत, कुछ आदतिया अपनो सबके खराब रहत। यह मामला रहे। और दूसरे भैया, उनके जितनी सहेली हैं तो वो सबके जीजू होइ गया, सबके बर्थडे पार्टी दे चले का है। उनका पहिरे के ताए हम सबके बर्थडे पर अलग साड़ी, अलग कपड़ा, गहना, हर चीज चाही। कहाँ से पूर करबे? कहाँ जिंदगी सुखी रहे वाली है? हर जगह उनका जाए का है। धीरे धीरे मुँह खुले लागे, धीरे धीरे डिमांड करे लगिहें। जब 3-4 साल बीते, तब तक कुछ लल्ला मुन्ना होइ जइहें, मुन्नी होइ जइहें। उनका लइके चला डॉक्टर डॉक्टर खियाँ, दुआरे दुआरे दवाई करावा, नजर झरावा, टोना झरावा, कपड़ा लावा, हेन लावा, तेन लावा। ओकरे बाद भैया बच्ची का स्कूले में नाव लिखावा। कहाँ सुख है? हमहिन गलत बोलत ही? जब ओनहु के हारी बीमारी से तनी के फुर्सत पावा, 4-6 साल के जिंदगी आगे बढ़े, तब तक तोहरे जौन मैडम यहाँ ना, उनके तोहरे परिवार से जीव भर गा रहे। लड़के बड़ा होइ गा रहे, थोड़ा आसान जिंदगी होइ गा रहे। बस तोहार माई बाप उनका दुश्मन नजर आवे लगिहें, वह तोहरे भाई भौजाई महतारी बाप के साथे रहे न चाहिए। अब तो कुल जिम्मेदारी तोहरे मूड़े पाए गया, बस हाथ चला, थोड़ा बहुत परिवार देखते रहा, अलगे लइके रहा। अब अलगे लइके रहा तो हर फैसला उनके माना, तोहार फैसला ना चले वाला है। ऐसे करते करते तोहार थोड़ा समय बीते, कहूँ बैठा रहबे, हमार हरदी लाइ दा, नून लाइ दा, मरचा लाइ दा, हेन लाइ दा, तेन लाइ दा, हमरे नैहरे चल ले, हमरे भतीजे के जन्मदिन है, हेन है, तेन है, दुनियान का झंझट। ओका झेलते झेलत तब तक थोड़ा आगे बढ़बे, तब तक तो इतना ज्यादा एक्सपर्ट होइ जात ही 9-10 साल बाद कि वे तोहका कुछ समझबे न करिहें। तोहसे पूछ के उनका कउनो फैसला करइन के ना, उनका टोटल फैसला अपने मर्जी करे का है। सारा फैसला अपने मन के करिहें। तू जैसे घर मा असिस्टेंट है उनके, मालिक वही। आ कहूँ बेटवा बड़ा है तो महतारी पूत एक हो जइहें, तू उल्लू। सारा फैसला वह माई पूत करिहें, काव लेक है, काव देक है, कहाँ जाए के है, कहाँ ना है। तो भैया हो, कुल मिलाए के जिंदगी यह है। जिंदगी मा कउनो रस है नाय। शादीशुदा जिंदगी तो और झंड है, सबके मारी है, हमरे नाय। केहू कहत है, केहू नाय कहत। आप अगर हमरे बात से सहमत होइहें तो कमेंट मा जरूर बतइहें। अब अइसन बुढ़ापे तक कट जाए का है, बॉस कभौ न बनबे। हमेशा पहिले माई बाप के दबाव में रहबे, फिर भाई भौजाई के, ओकरे बाद में मेहरारू के, मेहरारू के बाद लड़िकन के। ऐसे जिंदगी एक मर्द के कटि जात है। और रड़ुए सोचत हैं, जेकर बियाहवा नाई हुअत है, कि जिंदगी बड़ी आसान है, बड़ा रसगुल्ला काटे का मिलत है। वीडियो कैसा लगा कमेंट में बतइहें, आपन दर्द बताएं, आए रहन झाड़े फिरे, हम कहें बताए चली। लाइक करे बिना न जइहें। आपो सब कम ना अहाँ, आपो सब बहुत गुण के अहाँ। अतनी जिंदगी झंड है, तब इतने मेहनत से वीडियो बनावा, एक लाइक कमेंट ना करत जाते। एक लाइक कमेंट और शेयर कइ दा, तब्बो कुछ होइ जाए हमार काम। हैं, लेकिन जाए दा, अब की अगर ना लाइक करत गया तो हम तोहार मार लेब।